चुप्पे सारे रहित है। अरे जे घर में होई तो कैसे जाने कि हम आम बेचित है कि का बेचित है, केहू जनबे नहीं करता। रहा बात उ टकलुआ के, टकलुआ के चिढ़ावे दो, ओकर तो आदत होए, लड़िका हो जाए तो। लियो आम। देखो बड़का पप्पा, तेज ना बोलो, नहीं तो केहू सुन ली। बस सारे रहते, तब कौन मेर बोली रे? यह मेर बोलो, ले लो हसीना हो आजा हसीना, आम बेचे आइल बाटे दुई ठो कमीना, ले लो हसीना हो आजा हसीना। बस सारे रहते, ते होबे कमीना। अरे बड़के बप्पा, गनवा बैठत नाई रहा तो बैठावे के चक्कर में कहे के पड़ा है हमें। तब सारे एक्के कमीना कहे होते ना। तब खाली तू ही कहे तो अच्छा लागत कहूँ। बे सारे हमें काहे कहत है? अपने आप के कहो, जौन कहे को कमीना कुत्ता, नालायक कहे को, बदमाश कहे को, जौन कहे को तौन अपने कहते, हमें काहे कहबे ते? अरे बड़के बप्पा, हम तुहे कहूँ कही थे? कौआ वाला तुहे समझता है। हम तो लड़िकन चले जाइत, एक नाते तो दोनों कहे पड़ा है। अच्छा रहे दो, दूसरे मेर कही थे ना, गुस्सा रहे दो। ले लो हो अमवा हो, ले लो हो अमवा, छोड़ के कमवा, ले लो हो अमवा। शाबाश कलुआ, शाबाश। अब यह बोले है ते नीक के। ले लो हो अमवा हो, ले लो हो अमवा, घर वाला अमवा हो, बाग वाला अमवा, ले लो हो अमवा, ले लो हो अमवा, पियर पियर अमवा हो, मीठा मीठा अमवा, ले लो हो अमवा, ले लो हो अमवा। कैसे देत हो अमवा, ए कल्लू? 50 रुपया किलो। अरे, तू तो बहुत सस्ता देत हो अमवा। बजरिया में तो 100, 120, 200 रुपया किलो दियत है अमवा। तनी दे दो तो 4-5 किलो। किलो के हिसाब से हमरे नाहीं बेचा जात है, पीस के हिसाब से बेचा जात है। अभी न अपने तो कहा 50 रुपया किलो है। हम कब किलो के नाम लिया है? हम तो कहेन 50, 50, 50, 50 रुपये के एक पीस बेचित है, तू समझ नाहीं पाई हो। अरे भागो मोरो मैया, इतना महंगा आम, 50 रुपये की एक आम। अरे और महंग लगावे के रहा है, ई कलुआ के मेहनत हुए। एक एक आम ऐसन ऐसन जगह से बीन के ला है कलुआ, जहाँ ललका तू गोड़ नाहीं धइ पइतू। इतना गंधौरा रहा, बेचारा गया वहां से निकाल निकाल लाया है, धो धो धरिस। आई भवानी पर आग लागे, धुआं फूटे। हम तो एका फ्रियो में नाहीं लेब, तू तो पैसा के बात करत हा। ऐसन जगह के खाई आम दादा? बड़के पप्पा, हमें तो कुछ दाल में काला लागत है। बे, का कहत रे? का दाल और काला दाल, का कहत है? दाल में काला, ये सब का कहत है? नहीं समझ पाए ना। नहीं, नहीं, घबरा ना, हमें कुछ डाउट है तोहरे ऊपर। मने ये अमवा बेचे ही आए हो तू? मने बेचे ना आए हैं, तब का करे आए हैं रे? इतना आम लादे हन, तोहूँ बैठाए हन, इतना घामे में ढकेलत आए हन ठेला लेके, तो और का करे आए हन हम? हमें तो लागत है तू पवन सिंह के यहाँ पुदीना बेचे आए हो। नाही बे, ऐसन नाई है। लेकिन कलुआ, सभे आवत है पुरबहा, लेकिन अभी नाई देखाई पड़िन कहूँ। अच्छा, तो वह तो सोची हम कि कहाँ से तू सोच ली हो कि ला चार पैसा कमाई। बड़की अम्मा तो तुहे निकरे नाई देत रहिन फ्रूट वाला, और आज तू पूरे गांव में घूम लेबो। नाही बे, हमार कहे के मतलब रहा, जैसे सबके अमवा के जरूरत हुई ना, तो खरीदे आवे के चाही ना सबके। तई गोहरा भैया, गोहरा जोरे से तो गोहरा। अच्छा रुको, हम बुलाई था। ले लो पुरबहा आम। अरे चुप सारे, चुप, चुप, चुप। मारा डरबे का ते हमें? सोचे सोच नाव लेके गोहरइबे ऐसे। अरे बड़के बप्पा, ये अमवा के नाम है। जैसे लंगड़ा होता, खिरौआ होता, बालम खीरा होता, बुदबुदियावा होता, चंगहवा होता, गपकौआ होता, मलदहवा होता, वैसे एकर नाम है पुरबहा आम। मान गन सारे, मान गन तो का। इतना कमीनापन आइ गे कहाँ से तोरे में? बस बड़के पप्पा, आप से हम सीखी था, जौन आप करा जाता हुआ हमहू करी था आपके पीछे पीछे। अब बस हरा उठाई पटकब, छितराई जाबो तू। करे कलुआ तो आम बेचे लागे बाऊ। चलो बढ़िया है बच्चा, हमार तो पैसा तू धंधा करे लागे, हमार पुतवा, हमार बचवा। ई तो अमवा बहुत बढ़िया बढ़िया है, एकदम पियर पियर है, दसियवे हुए। अरे दे दे तो 5 किलो कलुआ। अरे मम्मी, 5 किलो लेब में तो हमें आपन किडनी बेच देवे के पड़ी। काहे रे? मने तही बेचत है तब्बो? नहीं, बिजनेस में व्यवहार नहीं चलत है मम्मी। 50 रुपया की एक आम है, अगर पैसा लाए हो तो ले जा, नहीं जाओ घर से धान गेहूं ले आओ। अब तू है जा धरे, धरे आपन आम सल्लाही सल्लाह आम। 50 रुपया की एक आम बेचे ला सल्लाहवा घुल्लाहवा आम। आयो घर आज पस के देव गरमे गरम तू खाए के। आज हमार खवाई बड़की अम्मा की यहाँ है, उनके आम बेचवाई था ना हम। ससुर नहीं ते हमरे फादिल है, बनाए बनाए धरा है, बड़की अम्मा यहाँ खवाई है, कहा तो जाओ ने। तो का कब कहे ने चले खा ली हमरे के यहाँ खाना। तोरे भरोसे कहूँ हम कही था, अरे बड़की अम्मा धरे रहते हमारे हिस्सा खाना। अब तू यही मरो, हम जाए तो देखे तो बड़की जिज्जी का करत हिन। आई गई फुलगेना, आई गई। बप्पा हमार आई सफल है गया, तहार अब तू जाना। हाँ, आज ये नीक किया कल्लू, तहरे घूमे से बढ़िया है कि दुइ पैसा कमात हो तू। हाँ, फुलगेना बोला तुम्हें कितना चाहिए? नहीं, पैसवा नहीं लाहन कल्लू हम। हाँ, रे दादा, तुम्हें पैसा के कह दी सो? तो खाली ले जाए तैयार हो, ये पूरा ठेलवा लगा दी तारे ऊपर हम। का रे सारे, अभी तोर मम्मी आए रही तो कहे बिजनेस में व्यवहार नाई। ओ अब का होइ गई रे? कुछ कुछ होता है, आप नहीं समझोगे बड़के पप्पा। अबे सारे, ज्यादा शाहरुख खान ना बन, डायलॉग ना मार, आम बेच आम। अरे कैसे आम देत हो? अरे कैसे का, तोहरे लिए कौन दाम है, ले जाओ जितना चाहे जितना आम। बड़के पप्पा, अभी तो समझावत रहे कि बिजनेस में व्यवहार नहीं होता। तनिक घरे चारों तरफ हरियाली छाई गया। नहीं, नहीं, हम आम लेवे आइलो नहीं हन। ये तो देखे कि आम बेचे आए हो। कई दिन हो गया आयो नहीं, तो हम कहन ला तनी में भेंट कर लेई। अरे बहुत नीक करू पुरबा, जाने लो हमार मेहनत सार्थक होई गया आज। सुबेरे से आए ताकत रहन, यह टोला वह टोला घुमाई था। फुलहिया ना, बताओ तुम्हें कितना चाहिए? नाही, हमहू वैसे आ रहे, आम लेवे नाही आ रहे हम। सुनम केहू गाना गावा था, तो हमें लाग कलुआ का आवाज हुई तो ये चली आए हम। तनी गाओ तो कल्लू कुछ। पर्वत कितने ऊंचे, कितने गहरे होते हैं, कुछ मत पूछो प्यार पे कितने पहरे होते हैं। इश्क में जाने क्या हो जाता है, रब ही जाने। तोड़ के सारे दीवारें, मिल ही जाते हैं दीवाने। ओ ले जा मुझे परदेसी, कि तेरी मेरी जिंदड़ी। ओ ले जा मुझे परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। कलुआ ले चल, जेकर ठेला होते का वापस कहे आवा जा, अपन काम अब खत्म। बड़के पप्पा, इस कातरे दुई कमीना। अरे कलुआ, तो कहिया से आम बेचे लागे रे? नहीं दादी, हम नहीं बेची था माँ, ये तो बड़के पप्पा बेचत हैं, नया नया बिजनेस चालू करे हैं। अच्छा, निरहू करे हैं चालू, चलो बढ़िया करा हमार बच्चा, हमार पुतवा, रोजी रोटी में अपने बाझा रहो।